यार, आज आटे मकर संक्रांति, सोचत ही यार, चली पतंग उतंग लाई यार, उड़ावा उड़ावा जाए, एकदम ठंडी हुआ है यार। चली यार, गोलू भाई अरे बोलाई, देखी कहाँ बाटे। ओकरे बाद चली बढ़िया से पतंग उतंग ले आई, आराम से देखी कि के के काट पावत है पतंग। वैसे भी हम पतंग उड़ावे में तो चैंपियन है, ये देखी के काट पावत है। यार, हमार पैरवे सब गिर गया है। का नी कैसन साला लागत कुकुर उकुर ही पावत ही, कूदत ही गिरा। नहीं, हमार भैंसियो ना खाए अगर सब बेकार हुई ये साला। के है तू? अरे, पहचानते नहीं है, तोका आदमी नहीं चिन्हाता है। हाँ यार, तू तो राकेश है, का भवा? कुछ ना यार, मकर संक्रांति आवत है, सोचते ही यार, चला यार, पतंग उतंग लावा जाए यार, उड़ा उड़ावा जाए, ठंडी में का करबे? चल हे यार। यानी पैसा हो तो हम तोरे लगे। हमरा लगे 5 रुपया है, बस एक कटिया है। बहुत अच्छा चूतिया बनावता है साला। 5 रुपया है, चला 2-2 रुपया वाली खरीद लेवे ना, 2। चला 2 के मिले खरीद ले, हमन का है, आवा। चलो। यार, एक जने हमरे दोस्त हैं, ले उन्हें बुला ली, चली जाए। चला बुलाए ले देख। कसो साहिल यार। हाँ भाई। तू लकड़ी यार ही बहावत हा? अरे यार, केहू छितरा दे यार। अच्छा, आओ चली पतंग लावा जाए, उड़ावा जाए सब जने, तीनों जने मिलके। बेरी बेरी बाजे रे पलाइया, खेलवे बिगाड़े चारपाइया। ये तो चला यार, ई दुकानिया पे लेवा जाए, का चलबे उतनी दूर? आवा लाई ला यार, रखे तो वहाँ सेठ। ओ सेठ, पतंग दे आई है। दो ठोर दे। क्या ये वाह वाली दे। दुइये ठी है, ये है सेठ है। ये जैसे रस्सी निकाल लीजिए। अच्छा, रस्सी निकाल। ले जाओ। नहीं रहा था, निकाल ले। लाओ सेठ, पैसा उरे खरीद ले जाता। उड़ावे खातिर निका ना। भोरे भोरे काहे परेशान करेलू, सुते दहे जान मत हल्ला कर। मिल गए हो। चला। चला। चला यार, हल्दी उड़ावा जाए, नहीं तो माहौल खत्म हो गया सब। ए बे यार, देख गाड़ी खड़ी गया है। खड़ी तो है, लेकिन यहाँ चाबियो तो नहीं है। चाबिया ना यार, पकड़ा तू, तू। ठेला एक जने पीछे से। ठेलबे साले। रुक बे, हम चला। ला चलावा, हमका का करके, हम ठेला थोड़ी। ठेला यार। चला बैठा, उड़ा देब तोका, चला। चलाता है इसलिए तोका। रुक जा, हमरो पारी है। तोरो पारी है? और का? कौन लोग देवा जाए घूमे खातिर? दे दे यार, अपने साथे आवा रहे ने। चला, दे दे। दादा ना, तेल अब बहुत दिया गया। पेलिए हो अपना सब कहे? एन पेलिए। अरे ठेला यार, भाई, ठेला यार, लाओ पतंगिया हमका दे। अच्छा, तू भाई, जब ठेल ले रहे दोनों जने का। लाओ दे। याद करबे कि हमका मकर संक्रांति के दिन बैठा के ठेले रहे दोनों जने का। अरे यार, तो भाग गवा। आओ। अरे यार, ई चलत काहे बरे नहीं? ओ साला, कहाँ भाग गई? ये साला दोगला, इहो भाग गवा, अबे का करी? अरे यार, इस तरह ना चले। अरे होए ससुरी, हमार थोड़ी अटे खड़ी करा, भागा है छिनार का। न सालन कहाँ भाग गए पतंग ले ले, इनका बताओ तही। कहिया अइबा परदेसी, अब की गए। कहिया अइबा परदेसी, अब की गए। खोल केवड़िया बैठ डहरिया जोहत रहे। खोल केवड़िया बैठ डहरिया जोहत रहे। कहिया अइबा परदेसी, अब की गए। कहिया अइबा परदेसी, अब की गए। अरे यार, ये तो पतंगिया टूट गए। टूट नाहीं गया यार, लागत डोरवे टूट गया बा। वह तो बात है। तो पतंगिया का टूट गया है, तो का करी जाए? चली घर। और का यार, का करबे, उड़ाइ के आवे। हाँ भैया, कहाँ? अरे यार, तू कहाँ से आ गया? कहाँ से आई गए यार? यानी हम कहे कि चला भैया पतंग उड़ावा जाए। पैसवा ना दे तू। पैसवा नहीं दे, अब गरिया देवा है, मूड ना खराब करे। हुआँ हमका बिक्की पर छोड़ के चला आया। बिक्की के कह रही? का जी के कह रही? कहाँ गया है? नाही यार, वहीं छोड़ के चला आया। चला, तू चलिए आओ, चलिए घरे यार। घरे का यार, लाओ दादा यार, पतंगे यार। अरे यार, डोरवा टूट जाता। हम लगा लेबे यार। हाँ, चलिए जाओ। जा यार। जा, लग जाता भिखारी सारे। जा, जा। फाइनली गाइस, मकर संक्रांति आ चुकी है, उसके लिए आप सबके, आपके परिवार के लिए हार्दिक शुभकामनाएं। तो आप बोल दीजिए कुछ। तो नमस्कार भाई लोग, हमारी तरफ से और हमारे PBH comedy group के फैमिली की तरफ से आप सभी को नमस्कार। तो हम यही कहना चाहते हैं फ्रेंड्स लोग कि क्या है ना, हमारी माइक काम नहीं कर रही थी, यानी जो भी गलती हो हमें माफ़ करना, वो दरअसल थोड़ा उसमें प्रॉब्लम आ गया था। तो हम यही चाहते हैं कि भाई लोग जहाँ पर भी थोड़ा सा भी गलती लगे तो वहाँ पर भी हमें बताइएगा।